अम्मा, काउ कहत ही, पंचमी खत्ती अड़ियान ही कि हमें नैहरे जाए के है, नैहरे जाए के है। यक्को हमरे कुछ समझ में नाई आवत है भाई। हम कुछ नहीं जानित है, जाने कि नहीं, जौन कहे तौन करो, जौन जियरा कहे तौन करो। अरे जब तू पाई जात रहे नौकी माई का, तो पुरनकी कौनो कदरई नहीं रहा। यही से तुहसे कौनो बात समझे के मन नाई करत है, अपने मन से कह ढारो तो कहत ही अपने मन से करत हो। अने हम तो पूछे आयन है कि नैहरे जाए के कहत ही अम्मा, काव कहत ही, जौन कुछ सलाह हो तो दई दी, और कहो तो लई जाई, कहो तो ना लई जाई। कुछ नहीं कहब, हम कह दिहन कि कुछ नहीं कहब, तो हम कुछ नहीं कहब। हम कह दी कि तू ना लेके जाओ, बिहान के ऊ कुछ कहे तो तू कह दियो कि हाँ माइन कहे रही, तू कह दियो कि माइन कहे रही, जस तहार मना कहे तस करो, कि तू हमार मन ले आया हो। नाई, नाई अम्मा, अगर कहो तो लई जाई, कही आई 4-6 दिन का। नाई, नाई, हे सुनो, अब कुल काम मइयन से पूछ के होई। माई कहिए तो तुम्हें खाना दियब, नाई, नाई देब, एक बात तुहूँ जान लियो। है ना हम तुमसे कि तू हमसे ना पूछो, हमसे पूछबो तो उ जरी जाई, लेकिन तू नाई मानत हो, कुल दौड़ दौड़ आके हमही से पूछत हो। अरे जियरा भारू करावत हो तू। नाई, नाई अम्मा, घर का बात अलग है, लावे पठवे के बात अलग है। देखो तू बूढ़ पुरनिया घर का मलकिन हो, तू कहबू तो लई जाब, तू कहबू तो नाई लई जाब। ठीक है, ले जाओ, कही आओ। ठीक है अम्मा, जब तू कहत ही तब लई जाइत है। तनी अम्मा तेले पेट्रोल के पैसा दे देती तो लिहे जाइत। अब समझन तू काहे हमसे पूछत हव, यही के नाते, नाई तो तू हमसे नाई पूछते हो। नाई, नाई अम्मा, ऐसन बात नाई है, पैसवा नाई है, तू कहत ही लई जाओ, पैसवा दई दियो मम्मी, कुछ खरीदहू के लागी, पेट्रोलो के लागी, कम से कम 400-500 रुपए खर्चा लागी। एक बात बताई दे, लई जाओ चाहे ना लई जाओ, हमरे यक्को रुपया नाई है। हाँ, हमरे दाई इनके रुपया नाई बाटे, बाकी सबके दाई इनके निकरत है। केहू के दाई 500 निकरी, केहू के दाई 1000 निकरी, और छोटके भैया छोड़ लियत है रुपया, तो इनके रुपया रहत है। हम्मे जो कहूँ जाए को होई तो 100-50 नाई दीहैं। देख ले भाई, हमरे मूड़े पे ना चिल्ला, हमरे मूड़े पे चिल्लाओ भर ना, चली जाओ यहाँ से। भाई कहूँ पुरबहा के लइके जाए को हो तो मनके पैसा हो जाता, कहूँ बिटियन का लइके जाए को हो तो तोहरे पैसा हो जाता, मुरिया मुरिया चुप्पे चुप्पे दे देबू। हमरे दाई सबके जरी जाई, केहू के लगे रुपया नाई रही। ए, तू नाई कोच कोच धरे रहत ही, तुहू तो कोच कोच धरे रहत ही, चाट चाउमीन फुल्की बर्गर आई जाते तोहरे पैसा निकरी जात है। हाट बाजार घूमे को तो तोहरे रुपया रहत है, नैहरे जाए को तो तोहरे रुपया नाई है। ए, बताई देइत है अम्मा, जो नैहरे जाई था, पाई जाई था, अम्मा हमार दे देती, या तो यह भैया आए रहे, दई के चला गए रहे। कुल चाहे जवन धरे रही था, जाने तो यमहा तोहरे सबका कौन हक है? हम कुछ नाई जानी थे, झिनकू बप्पा हमें लइके चलो तो चलो, लइके चलो, नाई तो हम बवाल कइ ढारब। तो चलो हम्मे का भाई, मोटरसाइकिल से नाई चल पाई, पैसा नाई है, साइकिल से बैठ लिहू, चलो खड़मड़ खड़मड़ कुछ दूर पैदल चलू, कुछ दूर बैठ के चलू। जहाँ चढ़ान परी तहाँ ढकेल दिहू, जहाँ उतरान परी तहाँ तुहू बैठा ले, बैठ के चला जावा जाई, ऐसे कह के पहुँच जावा जाई। हाँ, ठीक बा, चलो, चाहे जैसे तू लइके चलो। बैठी हो? नहीं, अभी ना बैठा, अभी धक्का मारो, चली था अभी बल्ले यहाँ भरवाई थे तेल, तो बैठ के चला जाई। कई लियो बच्चा, परेशान कई लियो, हमार गर्ज है ना, तू परेशान कई लियो। तौने दिन कहूँ तहार काम निकरा ना, कहो कि फलानी कमवा कई दे, तो हम आगी नहीं धरब आगी। लगा, लगा जांगर और जोरे से। तुहे तो खाली लदा रहे का है। अरे बाप, अरे दादा, अरे माई रे, अरे बाप, थकी गयन हम बहुत। हम तो कहत रहे ना कि रहे तो पेट्रोल उट्रोल ना भराई, ऐसे धक्की मारत यहर से ले जावा जाई, ओहर से धक्की मारत ले आवा जाई। जौन बच वच जाई ना, चलो तुहे फुल्की चाट चाउमीन खवाई दिया। तोहरे दलिद्दरे के जय करे, ना तू मरेव ना तू मरे के साथे गयो। भैया बाबू लोग देख लियो, पूरे सिद्धार्थनगर जिला में इतना कंजूस मनई होई नाई, जौन अपने मेहरारू से धक्का लगवावे। ए यार, बात कंजूसी के नाई है, बात समझो। पेट्रोल नाई डारब, धक्की मरबू तो प्रदूषण कुछु नाई होई, ना धुआं निकली, ना कुछु होई, ना कुछु होई। काम के काम होई जाई, बढ़िया पैसो बच जाई, समझियो। और एक तो तुहे गिरहू के डर नाई रही। जब तू मोटरसाइकिल पे बैठत हिउ, तब तब तू गिर परत हिउ, इतना वजन होई, तो तुहे गिरहू के डर नाई रही। तंदुरुस्ती अलग से तहार बनी जाई। अब यही जिद पे हम मोटरसाइकिल सीख डारब, हम बैठब, तू धक्का लगइबो, तब वातावरण शुद्ध होई, समझियो? कलुओ का आदमी कहाँ चला गए, वो तनी होत तो धक्का उक्का दे के पहुँचवावत कुछ दूर तक। कलुआ से कहे रहेन तो पहले तो तैयार भे कि हाँ चलब, चलब, चलब। कहेन कि पेट्रोल नाई बा, तनी कुछ दूर धक्का दे दिहे तो भराई लियब तब बैठाइब। कहत है नाही रहाई दियो, जाओ, हे हो हम जाई था फुलगियना हिया। ई है ऊ है, बावन बहाना लगाई दिस, नाई ऊ भला पिंड छोड़त। ए तो आई जइहे हमरे घरे, जौन आवत नेउरिया नेउरिया बैठत बड़की अम्मा, ई है ऊ है ना, तो भगाइन दियब अपने घर से। हाँ, और जब इतना तेलवा रहा हो, वही दिना 50 रुपए के तेल भरायो रहा, तब तेलवा मुँह लगाई पी लिहे हो टंकिया में की का? अरे यार, 50 का तेल रहा तो गएन टंकिया तक तो खतम होई गए, और फिर 50 का वहाँ डराएन तो घरा तक आएन तो यहाँ खतम होई गए। तू का करे गए रहे तेल डरावे, उहे जान के परा रहे दिहे होते। अरे यार, हम कहेन लाव डराए ले 50 रुपए को, कुछ दूर तो जाई, तो पता चला कि घर ही आवे भरे के भय। जा परे जरे जाए तो ऐसन मोटरसाइकिल का करे घरे राखा, वही ऐसे नीक तो जीरो मजिस्टिये रही, 2 लीटर में बस्ती पहुँच जावा जात रहा। अरे तब हीरो मजिस्टिकिया लोड लई लियत रहा, पातर दूबर रही, अब बैठ जाई जमीनिये पे, उतना मोट टाट होई गई है, इमिया उमिया टूट जाई, तोहरे वाल के लिए थोड़ो न है ऊ। ऐसे नीक तो साइकिलिये ले लिहे होते, बैठ के तो चला जात कम से कम, ए धक्की धुक्का तो न लगावे पड़त। अरे तो इज्जतियो तो कौनो चीज हुए, साइकिल ससुरारी जाई तो का इज्जत रही जात, मोटरसाइकिल से चला जाई तो दूसरे शान रहत है। तो मने धक्का लगाए के जाए में कवन इज्जत बाय? अरे अबही थोड़े पेट्रोलवा बाय, ससुररिया के लगा चला जाई तो बैठ के चला जाई, अब फिर जब निकरा जाई तो फिर बैठ के आवा जाई, ओकरे बाद फिर धक्का लगाई लिहू। दलिद्दरऊ, छिंदगड़ऊ नहीं के, हे लाओ हमार बैग, हम बस से चली जाई, तू यहीं मरो धसो। बताओ ले हाल, ओमे पेट्रोल है तो उन्हें धक्का लगवावत है। बताओ मने, वहाँ जइहे तब स्टार्ट करिहे, मिल गयो हो। अम्मा, ये अम्मा, बहिनी रे। अम्मा पाए लागी। खुश रहा हमार बच्चा। और बाबू का हाल चाल बा? जिज्जा पाए लागी। खुश रहो सरऊ। जिज्जा तू। तुहें नाई बिराइत है। मने तोहरे तनिको लाज लिहाज नाई है का? कुल धोइ के पी गा हो का? उ लड़िका हुआ ऐसन बोलत है तो तू ओका बिरावत हो, तौने कहत हो नाई बिराइत है। अरे नाही यार, तनी भर वैसे हमहू ऐसे मजा लइ लीत है। रहे दे बच्चा, रहे दे, चलत है इतना हंसी मजाक सार बहनोई मा। भैया रे, जा तनी पानी ले आ और बिट्टी से कह दे चाय बनाए डरी, हम पानी गरमाए के लेके आई हैं, और मिठाई तनी ले आए जा। ठीक है अम्मा, जाइत है। चलो बिट्टी, चलो बैठो बैठो, पानी वानी पियो। अरे बाप रे बाप, पहुना इतना बड़ा बैग लादे तब से खड़ा है। ले जा, ले जा भैया, ले जा, उतार के अंदर धर, जीजा तोर थका जात हुइहैं।